मुँह तो धोइ लीन, मेहरारू कहे रहती पकौड़ी बनावे का, वैसे बनाए जरूर है। हमार मेहरारू हमार बात को टालत नाही, जानती पकौड़ी बन, चलती चाय पिए, पकौड़ी खाब। लाओ पकौड़िया दे, खाई ली, चहिया उहिया पी ली जल्दी से। अबही तोका पकौड़िया पकौड़िया देब, आज बता देते। हग के आए हैं डब्बा लइके, तो आए हैं हियाँ पकौड़िया ले, कौनो काम धाम है नहीं। सुबेरे से डब्बा लेके निकला, कौन काम करे है बतावा? चापे के चाही तोका बरोबर। अरे काहे इतना खिसियात या, खाए वाए के न देबू का कुछ? कुछ न देब, ठीक है? तो ले ली पकौड़िया। आ छुया जिन, एक झापड़ मारब, बता देते हैं। छुया जिन एक। इनके महतारी का, इनका दुन्नो जने के चपाइन के चाही बस, और कौनो अच्छा, का बनावत है? बनावत है सकौड़ा। अच्छा, ऐसे पकौड़ी देबू, फिर खनवा दे दे, खाई ली। खनवा ना देब अभी, बना ना आया है, जा हियाँ से, ठीक है? तोहका तोहरे महतारी का नीक नीक चाहिए, वही अइहें, उनहु कहिहें, एका बनाई डावा, सहिड़ा बनाई डावा, पाती वाली बनाई डावा, दाल भिगोई डावा। काहे खिसियान या उठ भिनसार? काहे ना खिसियाई? 1 रुपया देत हा हमका, कमाए के लावत हा, सारा दिन ये गली, ये गली छुछुआत हा, यही बगिये बगिये ताश खेलत हा। अगर हम बहरवा चला जाब कमाए, तोका रखाए के? हाँ, तो तू हमका रखाए बरे बैठा है यहाँ। और का, अगर बहरवा चला जाब, तू अपने मन के करे लगबू। चला जा हियाँ से, जा बहरे भागा। कुछ देब ना, दुन्नो जने के आज खाए के ना है। जा। आटवा जिन साना, पहले हमका दई दे तू। अबहीं अटवा ना सानब, तोका बताई देत ही। भाग जइहे से। ले, चाप ले। जा। जा बहरे। आवे जा, तोरे महतारी ही ओनहु का आज बताई थी। आया इहाँ चापा के ले। सारा दिन कौनो काम न धाम, इहे इनका एका बनाई दिया, ओका बनाई दिया, जौन जौन फरमाइश कइ दिहे ना, पूछा जिन, चाहे घरे में एको रुपया रहे, चाहे जिन रहे, उनका चापे के चाही। पकौड़ी बनाई, एको पकौड़ी देब ना एको जने का। 3 hours later. का बनाती है दुलहिन? का बनाती, तोका दिखात ना है, पकौड़ी छाने ही, सकौड़ा बन गया बाटे। पकौड़ी छाने है, लाओ तई दई दा खाई ले। इहे पलटा देख, छुआ दे मुँह ना, काहे इतना गुस्सात यह, का बतिया, काहे जब देखा तब इनके बेटवा के इनका चापे में चाप लगी रहा था। अरे तो छाने बेटवा गवा महतारी है, दुनो मेरा पेट हुआ है एकदम। ई पकौड़ी बने है और का बने है? करहिया में का बने है? करहिया बनाई सकौड़ा कहत तो वही। सकौड़ा तो दई दे खाए ओई ले। आ, सुना, संझा की दाल भेज दे। ठीक है। हाँ, दाल भिगोई दे। और का कर दिया? दाल भेजू, तई सैगर दाल भेजू। हाँ। आ का कहत ही, ऊ वाला ना, लपेटुआ पाते वाला बनाऊ। हाँ, सही कहा दिया। आ तई दुलहिया जाने, बने बने चपाऊ तो कसर तई के हींग डाल दे। आ ये चाउर घर में पिसाए के धरे यही, उहे चौरा लगाए लगाए छान दे, तई कुरकुराए। ऐसे जिभिया आधी काट दे दुन्नो जने का। हम यहाँ अटक के मरी है, दुन्नो जने बैठ बैठ चापा बहरे। अरे तो का कीन जाए, हमें खाबू, खाई मिलत धरा बाटे सब। खाइन बरे आ तई दाल ज्यादा भे, वो छान देहु ढेर, तई दू तीन दाँ खाबै। हाँ, दू तीन दाँ खाऊ, ठीक है। इहे खाइन खाए तो सबको लगा, कौनो काम ना देखत ही, सब मेहरारू का काम करत यहाँ। एनका महतारी बेटवा का, एका बनाए डाऊ, ओका बनाए डाऊ, ओका बनाए डाऊ, खाइन खाए, खाइन खाए लगी है। अच्छा, बिगड़ा जिन, संझा के दाल ओल भेज दिहियो। दाल भिगोई देबै। जा, चाय और कुछ ना है, जा। आ चाय पकौड़ी तई दई दा, खाई लेई हमसे, नाश्ता उस्ता होइ जाए। आ जौन जौन कहत एका कह दीजिए। अब वही ऐसे कर, वैसे छोड़ भी दे, भाग जा हियाँ से। जा हियाँ से, कुछ ना दे, चाय पकौड़ी कोड़ी ना है। का करी? चाय पकौड़ी आए हैं हियाँ खाए। चाय पकौड़ी इनका दे दी, चाय पकौड़ी चली। ई जितनी यहाँ जान ले, एक जने खातिर ही है। ये चाहे महतारी खा ले, चाहे इनके बेटवा खाई ले, एक्को जने के न देब, हम बनाई, हम खाबे। आए हैं इनका सबको चली दी बनाए बनाए चापाई।